नीक नीक पचरा गाय लेत रहन, अब तो भुलाए भुलाए जाई थी। अब घर से लइके बाहर तक के जंजाल है हमरे जीव का, तो कतना झेल ले, है नहीं तो। अब पलवार मा अकेलिन बची यही, कतना हुआ, अकेल जीव का बहुत टहल होइ जात है। कहो दुलहिन, बड़ा नीक पचरा गीत गावत रहू, हमार आवे क अवजिया सुन के बंद कइ दिहू का? अरे ना ना बुआ, आवा बैठा, आवा, तोरे सबका देख के काहे बंद कइ देबे? अरे याद करत रहेन, काल कीर्तन है, जाए क है वहीं हमरे बहिन किहाँ, तो हम कहे दू चार ठो पचरा याद कइली, गाय देबे माता रानी के, और का बताई। हमहू बैठी रहेन अंगनवा मा, तोहरे गावे क अवजिया गए, हम कहे जाए देखी, बनवारी क दुलहिन बड़ा नीक पचरा गावत ही। देवी देवतन के दिन चलत है नवरातम, बड़ा नीक लागत है देवी गीत वीत। का बताई, अब अपने तकतिये न रहि गे बहिनी, ना जवन राग गावत रहन कि दुई गाँव क मनई सुनत रहन, ढोल बजावत रहन चार गाँव मा, लेकिन ना रही अब उ जवानी, ना रही उ ताकत। कहो बुआ, सब दिना एक जैसे रहबू? हम खुद अब नाई झेली पाइत। एक समय रहा घर से लइके बाहरे तक एक गोड़े पर नाच लेत रहन, अब ना, अब थक जाइत है। अब अकेले पड़ गई, ऐसे और जियरा सनपात है। कहाँ गए तोहार देवरनिया? देवरानी तो तोहरे रही, बियाह गवन भा रहा, कहाँ रहत ही अब? तुहे नाय पता बुआ, हमरे देवरानी के साल भर होइगा बम्बई गए। हमारे देवर इंजीनियर त होइ गए वहीं, वहीं इंजीनियर भए तो अपन मेहरारू लड़िका कुल लइ गए, बेटवन के नाव लिखाए दे, बिटियन के वहीं पढ़त हैं। और देवरनिया गए बनवे खावा बिना। अब जनती नहीं यहाँ गाँव में लड़के अतरा नीक नाय पढ़ पाउते, तो अब लइ गए अपन शहर कहर मा पढ़इए लिखइए चारी अच्छर। अब जमाना अनपढ़ के तो रह नाय गा, जानी बुआ। अब देवरनिया हुआँ चली गई, नंद बियाह कइके चली गए, बूढ़ा निपुर गई। अब बचेन अकेले, दू ठो चउआ चांगड़ राखे ही, उनका करी खवाई, अपना दुई परानी बनाई खाई। एक ठो बेटवा है छोटकना, बड़का भैया हमार तो जनती नहीं है, इलाहाबाद मा तैयारी करत हैं। कसम से हम ना जाने पाएन तोहार देवरानी बम्बई मा रहे लागी और देवर, हमें नाई पता रहा। खैर, हम 6 महीना बाद आई वही। अब एकरे पहिले जब आए रहन त तोहरे घरे ना आए पाए रहन, बा रखिया पाएन है, रखिया बांध के जुरते चली गएन है। बनवारी भैया हमरे अंगनवा में बैठा रहे हैं, तो वहीं बांध देन, तो घरा तक ना आए रहन, तू राखी बांधे गए रहू, तो हम ना आए नेहरिया। चला, कौनो बात ना, न बेटवा के बियाह कइले, आ पतोह आवे, अकेल से दुकेल हुआ। अरे बुआ, बरदेखुआ दुआर खोदि डारे हैं। तुहे बताई, 3-4 लाख के तो नाश्ता पानी हम कराए चुकी हो। अतरा पैसा लागत है बरदेखुआ का, रिकिम रिकिम के मिठाई, तरह तरह के पानी के, कोल्ड ड्रिंक और ई सब, कबो समोसा, कबो पकौड़ी, कबो बरिया, कुछ ना कुछ बनवावत रहत है तोरे भतीज। लेकिन एक्को बियाह क जो परसिंद आवत हुए, हमरे बेटवा के मन के नाई होत है। अब बुआ जनती नहीं यहाँ, आजकल बेटवन के मन के, बिटियन के मन के बियाह करा, नहीं तो अपने पैर मा कुल्हाड़ी मारा। हमरे सबके जमाना रहा तब देखा ताकी कुछ होते ना रहा, अब तो बिटिया बेटवा का देखावा और देखाए के बाद यहाँ आहा सुना चला। जेठनिया नहीं के अतरी देर से बैठी, एक फुटहा बतासा ना लइके आई पानी पिए दे, 4-5 लाख खवाए दी बरदेखुआ का। कुछ कहतिया बुआ कि कुछ भुलानी है, याद करतिया है? अरे नाय नाय, का याद करब, का भुलाब? अब ई उमिरिया याद करे का भुलाए का? ई कहत रहेन, अगर तू बियाहवा करा चाहा त हमरे पटीदरिया में एक बिटिया है, बड़ी सुंदर है। मने वह हमार पट्टीदार ना है, वह नेवासा पर रहत है, तो तू उनके हियाँ बियाह कै सकत हू। अब हमार पट्टीदार होए तो जाना बदलौना होइ जाए, हम हियाँ बिटिया गए, वह हुआँ का आए हैं, लेकिन उनका नेवासा है, तो उनके हियाँ से तू बियाह कै सकत हू। कहा तो बात कराई दी। और लड़किए दुइ अहाँ, एक ठो तनी सांवर ही, एक ठो तनी गोरी। जवन तुहें परसिंद आवे, कइ दे। गढ़न दूनो के बड़ी सुन्नर ही। संवरकी खातिर उनके भौजाई 14 लाख रुपया जमा किहे हैं कि कैश दइहें, ओकरे बाद जवन घड़ी, अंगूठी, जंजीर, ई कुल दइहें, उ तो अलगे दइहें। लड़की फर्स्ट क्लास बीएड, बीटीसी पास ही है, बस नौकरी जैसे वैकेंसी आए, जुड़ते लाग जाए का है वह के, समझिउ ना? तो यह एक बतावत है। और गोरकई का कहत रही कि ओका कम देबो, सुन्नर ज्यादा है, तो ओका तो ऐसे पूछत हैं लोग। कहा तो चर्चा चलाई। करू बुआ, बियाहवा करइन का है, बात करियो। अगर नीक मिल जाए तो भैया के बियाहवा कई देबे। भैया हमार पढ़ी लिखी गोर चिक्कन हेरत हाँ। संवरकिन अगर नीक हुए, जब अतरा पैसा दियत हाँ, तो गढ़न ही नीक ही तो नीक का सांवर मनई ना होते। चला हम अपने बेटउआ का देखाइबे, तो बताइबे बुआ। जायु तो बताए दिहु फोन कइके तनी एक कि कब आई लड़किया देखे। हम तो कही थी नवरातम मा ही देखाए दा, सबसे बढ़िया है, न घड़ी न सुदिन कुछ देखे के ना है। हाँ, हाँ, ई बात तू सही कहे हो, बिल्कुल सही। चलत ही बहिनी, अब तू गनवो बंद कइ दू, जा गावती रहू, बहरवे से सुनती रहबे, हमरे आए पा गौबे ना भऊ। हम ही कही थी बुआ ना, तू चुप्पे फोन कइ दियो उनके भौजाई से बात कइके, बस जुरते हम चली आउब बेटवा लइके। आ हमरे बेटवा का संधेन देखाए दिहु दूनो बिटिया, जवन परसिंद होए वही का हाँ कइ दिहे, फिर हम चट मंगनी पट बियाह कइ लिया। अरे तू टेंशन न ला, जैसे तोहरे मन का कहूँ नाय मिलत है, ऐसे हमरे मन का, ओनहू के मन का नाय मिलत है। ओनहू के रोज रिश्ता रिजेक्ट होत है, ऐसे तोहार होत है। कौनो बात नहीं, चलत ही, फिर तुम्हें बिहाने बताइत है, हम जौने नवरातमा में फाइनल होइ जाए। चला, आज पहली बार बुआ हमरे मतलब के बात की, नहीं दिमाग के खराब करे आवत रही। हाँ, या तो टनवावे नजरियावे आवत रही, ये दिमाग खराब करे वाली बात। आज पहली बार हमरे बेटवा के बियाहे हुआ है बात। और का बताई, अब फोन करिए चली जावे ला, जब तक भैया का फोनवा कइ दी चले आवे। हेलो, हाँ बेटवा, खुश रहा, खुश रहा, खूब पढ़ा लिखा, आगे बढ़ जा, नौकरी लाग जाए। कहत ही बेटवा, तैयारिया करत करत तो तू हार जात हा, कुछ हुआत हवा आवत है ये नहीं ना। एक समय आए निकर जाए उमरियो, तो एक काम करा, तू बियाहवे कइ ल्या। हमें नाय लागत अब कि कुछ तोरे उखाड़े उखाड़े का है। तो चले आवा, तोरे पापा के बुआ, हाँ, हाँ, वही झामपुरवा वाली, वही बियाह बतावत ही कोई उनके पटीदारी में दुइ बढ़िया बिटिया यहाँ। अरे ना रे, वह पटीदार उनके ना लगती, नेवसवा जौन है उनके बगलिया में। हाँ, उन्हीं खिया का। तो एक सांवर ही, एक ग्वार ही। तो चाहे ग्वारकी से कइला, चाहे सांवरकी कइला, लेकिन मुला भैया हो, सांवरकी पर बतावत रही बड़ा रुपया दियत हाँ। अरे ना, हम दहेज के लालच में ना आवत है, सुंदर रहे तबे। अच्छा तो चले आवा। बेटवा हमार आवत है, का बताई बहिनी, आज 8 साल हमरे बेटवा के तैयारी करत है। हर नौकरी से उमिर निकरत चली जात ही, लेकिन कहूँ कुछ भा ना उनका। हम ई कही थी टाइम पर बियाहवे कइले नहीं, काल का और बियाहवो का निकर जाए उमिर। कइले है दुकान दौरी, ना लागे नौकरिया तो। हाँ, नहीं तो। बेटवा हमार कहा बहुत मानत ही, यह घर मा हमरे चलत है। उनके बाप के तो हिम्मत ही नाहीं ना सांस ले ले। अब बेटवा अब हमरे कहे बा, पतोहियो लाई लेब वही जल्दी मा, तब वो हमरे कहे में चले, सही है कि नाहीं? आ माता रानी, नवदुर्गा माता रानी बहुत नीक घर पलवार दिही। अम्बे मैया, दुर्गे मैया, लाज की बचैया हो। अम्बे मैया, दुर्गे मैया, लाज की बचैया हो। माता दीहु, पिता दीहु, दीहु एक बहिनिया हो। एक भैया ऐसा दीहु, राखी के बंधैया हो। अम्बे मैया, दुर्गे मैया, लाज की बचैया हो। सास दीहु, ससुर दीहु, दीहु एक ननदिया हो। एक देवर ऐसा दीहु, होली के खेलैया हो। अम्बे मैया, दुर्गे मैया, लाज की बचैया हो। कोखिया दीहु, मंगिया दीहु, दीहु एक बिटिया हो। एक बेटा ऐसा दीहु, हमका तरवैया हो। एक बेटा ऐसा दीहु, गया के करैया हो। अम्बे मैया, दुर्गे मैया, लाज की बचैया हो। बुआ के फोनवा आया। हेलो, हाँ बुआ। अच्छा तो ठीक, आज रात के आ जइहें भैया, तो काल्हि लेके अउबे दिया खाए। हाँ? हाँ, हाँ। नहीं, कौनो विशेष तैयारी की जरूरत नहीं ना। ठीक है। ये हमें पागल समझे हैं, हम ज्यादा टीक ना करबै। अरे 14-15 लाख रुपया मिलत है, करी कई के वही करबै बियाह। हैं, लगाई दे दिमाग हमार बेटा, वो मान जाए, रुपया 14-15 लाख तो कमाए में लाग जाए, 5 साल हमरे बेटवा का। वह रुपया मिल जाए, हमरे घर के खर्चा, घर बनवाए डरबे, पक्का मकान बिल्कुल। जब से देवरऊ देवरनिया के लेके गए, एक फुटही कौड़ी नाई दिहे हैं। हाँ, नहीं तो। वह, अब हम आपन दिमाग लगाएब, तब्बे बात बने वाली है, नहीं बने ना। हाँ, ये जौन है हमरे एक जने मर्द, वह कौनो काम का नहीं, कौनो ढंग के बात ही नहीं करते, बस देखो उठ के चले जाते। और जौन बिटिया देख के आए तो पसंद नहीं आवत। अब हम दिमाग लगाए के अपने बेटवा बियाह करब। हाल चाल तो सब ठीक है बहिनी, बुलाओ बिटिया का देखी। हाँ, हाँ, दुलहिन, तनी जल्दी किहे रहा, बड़ी देर होइ गए। खवाई पियाई हुए तारा चाह, नमकीन, बिस्कुट, मिठाई। अब बिटिवन देखा दे चली। हम तो देखे नहीं, लड़कवा आए है, लड़कवा के देखाए दे। देखा समधिन, हम बताई ना, हमार दूनो नंदी एमबीबीए पास ही। और दूसर बात यह है कि पढ़े लिखे में तो कौनो कमी है ना, बा भगवान कमी कइ दिहे हैं। एक ठू तनी काली है, एक ठू गोरी है। तो गोरकी के में तो हम कुछु ना दिया बाय, एक सुपारी पउबू और कुछ ना है। आ करिक्की के अमा रुपया दियब, जे पहिले बियाह करिक्की के करबै। अगर जौन संवरकी नंद हमारी है, वसे बियाह करबू तो 14 लाख नगद दियब। और घड़ी, अंगूठी, जंजीर, चैन, जवन बन पड़ा था, सब दियब। लेकिन गोरकी के हम कुछ ना दियब। मने ई कवन बात या का? गोरकी के जेकर हियाँ बियाह होए, ओकरे घरे वालन का कुछ ना चाही। पहिले देखावा गोरकी संवरकी, के जान संवरकी ज्यादा ही नीक होए गढ़न वढ़न मा। नहीं देखा, बात साफ कहि देब, ज्यादा अच्छा रहत है। हमें ना आवत घुमाए फिराए के बात करे। हाँ, हाँ, उ तो सही नहीं आता है। अच्छा, तो हम बलाए के आई थी लेके। अम्मा हो, हम करिक्की से ना करबे, चाहे जितना दिए। हाँ, नहीं तो हम करिया दुलहिन ना ले जा सके। सब कहत हैं, माई करिया रहत है तो लड़िकउ करिया करिया होत है। अबहीं शांत रहा, देखाई द्या बेटवा, ऐसे कैसे कहत हा? और दूसर बात यह है, ई सब कहकुत है कि माई करिया है, बाप करिया है, लड़के करिया होत है। देख ला, तोहार बाप सिंह केस रहे, हम बढ़िया गोल मटोल रहे, तू गोल मटोल भया कि ना भया? हम बताए देत ही, बाद में हम्मे ना ऐंठू। अरे हमारी माई, कहाँ हमार बेटउआ, कहाँ बिटिवा? लेकिन एकरे पीछे 14 लाख रुपया बाय। देख ला, ये यही हमरे संवरका नंदिया। एनहे के पीछे कुल माल है। अब कहा तो इनसे कइला, अब फ्री फंड में करा चाहा तो गोरका का दिखाई दे, गोरका से कइला। हम थाना वाना तब बना लेत ही, तौता लदा लेत, बर्तन मार लेत ही, ताला ताम तय लेत ही। हम थाना वाना बनावे बहुत अच्छे थे दानी थी। दादा, जानो तुतुरी वह का, यस तो तुरही लेके जा तो गाँव में बड़ी बेइज्जती हुए, रुपया का करबे? अब अगर रुपयवा न ली, तब काम न बने। कहाँ से जेवर गहना दियब हम पतोहिया का? बड़ा जीव कचान, अब काव करी भगवान, तुहिन कुछ सुझावा। ला एक बार गोरहरकी को देख ली। अम्मा। अम्मा, अम्मा ना करा, तनी सोचे विचारे दे अम्मा का कुछ। ताव थोतत बितालत यहाँ मम्मी दी, हमार ना पसंद है, आपके लड़का हमके बहुत पसंद है। हमें ना 15-20 दने रिजेक्ट के, लेकिन अतरा सुंदर कोई ना रहे जौन ये हमें पसंद कैले हैं। एका के पसंद के बताए दी हम कैले ही। आप न सोचें कि हम कैसे जान गए कि हम आपका पसंद है। काहे ते हमार भौजी आपका बता दी ना कि 14 लाख रुपया कैश देंगे, तो वह आपके अम्मा जी का सोचे विचारे पर मजबूर के ही बात है। अरे बात ही रही, अबे तक जवन रिजेक्ट किहे हमरे बच्ची का, काहे से उनका हम अबे तक नाय बतावत रहे पहिले कि पैसा अतरा दियब, तो वह सब चले गए। लेकिन अब आप सब कैसे रिजेक्ट कइके जा सकत हैं? जेका 14-15 लाख रुपया का नफा हुअत हुए, उ काहे चले जाए? बुरा ना माने, एक बार आप अपने गोरको नंदिया का दिखाई दें। हाँ, हाँ, काहे ना दिखाई देबे, बिल्कुल। ए गोरका, चली आओ देखा। बहुत दादे अदवा ना थाली हुआ, हमें देखे दे उनका। दबे देखिए तबे हमें पलथिन निकाली है। अपना बहुत पलथिन निकला में आ दे रहा तू। हाँ, ई नंदी तोहार बहुत सुंदर ये है। अब का करी, हम समझे ना पावत ही। ई लड़की परसिंद है अम्मा हमका। हाँ, तो इनके साथे जे बियाह करे, ओके एक फूटी कौड़ी देबो न करब, काहे से तनी सुंदर नंद दिया तही ना। और उनके साथे का 14 लाख उनके बाप पहिले जमा कइके तब मरे हैं, कहे कि वो तनी सांवर ही तो उनका कोई ना पूछे, ये लिए उनका रुपया पैसा सहारा दे के गए। और इनका कहे यहाँ कि सुंदरता के दम पा हो जाए, ये लिए। अब दुलहिन हाली हाली सोचा, का कहत यहा? ना, ना बेटी, बेटा, दुइनो ठीक यहाँ। देखा, रंग तो भगवान के यहाँ से बन के आवत है, ओका कोई मनई नाई बनाई लेत है। कोई गोर है तो कोई सांवर है। रही बात अखिया नकिया नीकी नहीं बोलिया चलिया, तो खराब संवरकिउ नाई है ना गोरकिन का हम कह सकी थी। अब केहू के लड़का का हम कैसे कह सकी थी? तनी लड़कवा से पूछी तब बताई तोहरे सबका। का करी, हमरे कुछ समझ में ना आवता है। हाँ, जल्दी से फाइनल करा, हम अपने नंदिन के झटपट बियाह कइ देवा चाही थी। एक जनी के सुंदरता के कारण नाहीं होता है कि सुंदर यहाँ तो उनके दहेज न दीन जाए, तो उनके दहेजे का खातिर रुका है। अरे जनी सांवर ही, दहेज देत है तब नाहीं होत है। अब जानो दूनो बियाह हमरे रुकिन गा है। अब तुहिन से अकेले आखिरी उम्मीद यह है, मौसी से कैसे कह कह के तो कहे है कि बियाहवा कराए दा। अब लई आए हैं तो देखा का होत है। का कहत हा बेटवा, का करी बतावा? का हम कहबे अम्मा, हम तो गोरकई से करब बस, हम ना जानित। तू पागल वागल है? गोरकई ना केवल गोरी नहीं बस, और कुछ नहीं मिले वाला है। सांवरकी के पीछे 14 लाख रुपए वो आए चल के। तो का करी अम्मा, आए तो आए, हमार जिंदगी भर हम जब प्यारे ना कर पाइबे, हमरे मन के दुल्हनिये ना रहे, तो हम का करबे लइके गोरकी सांवरकी? तू है पागल, सुंदरता 4 दिन के होत है, लड़के बच्चे हो जाते हैं तो सुंदरी मेहरारू बेकार लागे लागत ही। हाँ नहीं तो, और रुपया रहे अपने कामे आ जाए, घर वर बनाए लीन जाए। अम्मा, हर जगह आपन ना चलावा करा प्लीज। तोहरे घर में आज तक और केहू के चली है? हमरे चलत है, हमरे चले। जब तोहरे बाप के ना चली हमरे आगे तो तोहार का चले? त जवन मन कहा वह करा, हम ना कुछ मालिक है, जा आपन जवन करा। संवरकी, संवरी ना, तू तो रही तो बाप का बताई, गौवा भर हमका का कहे कि रुपया के लालच में आइ के बड़की जिज्जी करिया लड़की का शादी के लिए हाँ की। हम बहरे चलत ही अम्मा, तू जौन होए जस बात कइ के आऊ तब बताऊ। जे हमार कुछ सुनाइन का ना है तो हम का करी हियाँ बैठा रही। अब तुहू दोनों जनी जा, जवन बात होए हम समधिन से हाँ नाही कराए लेबे। अब बतावा बुआ, तरी तू सरिस छिहो हमसे, का करी का ना करी, हमरे कुछ समझन में ना आवत है। ए बहिनी, जवन तू समझ बूझ पावा वह करा। हम कोई के बियाह उआह के मामले में सलाह ना देई। ई तो पड़ोस का बियाह रहा तो हम कहे लाओ कराए देई। तोहरे समझ में आवे तो करा, ना समझ में आवे ना करा। हाँ, तनी जल्दी कइ दा, हम चट मंगनी पट्ट बियाह करा चाही थी। जैसे हमार ई कहे का मतलब रहा समधिन कि एक जनी का 14 लाख देत यहाँ तो एकई तोहार नंदिये है तो कुछ तो वहू के खातिर कइ दा ना, ना 14 लाख दे के उनका 5-7 लाख दे। ना, ना, जवन हमरे ससुर कह के चले गए, हम वह करबे, हम नाय कह सके। मने कुछ है ना देबू सही में गोरकई का कि चिढ़ावत यहाँ, जैसे 2-4 लाख रुपया, घड़ी, अंगूठी, चैन दे दे तो अतरो बहुत है। नहीं, हम माफ करें आप, हम कुछ ना दे पाउबे। गोरका का सिर्फ सुंदरता है, उनके तो सुंदरता बल पा हुआ है। अब जवन उनके माई बाप कह के मर गया है, वो का हम कैसे मान सकी थी, टारी सकी थी? चला तो ठीक है, करिकई के साथ हमें मंजूर है रिश्ता। अब अपने लड़कवा का तनी के समझाए बुझाए के ता फोन करबे, अब का बताए दे। अब हम करिकई के ताए हाँ कहे ले थे, काहे से कहा जात घी एक लड्डू टियाड़ हो मेड़। तो अब साथे आवत यह एक तराजू पा 15 लाख रुपया लेहे आवत यह, तो हम ओका कैसे नाही कह सकी थी? आप बतावें, सब वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट करिए।